सोना चांदी से, कप गिलास कटोरी खरीद लो, पाड़ा पाड़ी से, कप गिलास कटोरी खरीद लो। जेकरे कुछ ना हो, फ्री में लइ लो। कैसे देत है? कैसे लेबे? जैसे देबू। भैया, सोना चांदी से, रुपया पैसा से, पाड़ा पाड़ी से, घर दुआर से, कप गिलास कटोरी खरीद ले। पाड़ा पाड़ी। अरे यार, पाड़ा पाड़ी नहीं बेचते हैं। पैसा से लइला भैया, सोना चांदी से लइला। हाँ भैया, लेबे? लेबे तो है। हाँ। ला देबू उधर। यार, इतने में तो हमार सब लइ लेबे तू। तब का करी, बेचत हा तो बिकाई। ए भाई, एका सब लइले, हमका मोटरसाइकिलिया दे दे। मोटरसाइकिलिया तो नहीं देबे, चक्को के बिकाऊ है। लेबे? अरे यार, सब डायमंड वाले कप हैं। डायमंड ना भाई ना, चिटिया टूट गया है ये बहिने। वो अलादीन के चिराग है, एका घसी थी तो एहमा से बच्चा निकला थी। बच्चा नहीं बता, अंडा निकला था। ले, विश्वासो नहीं मान, हाँ भैया। ऐसे कैसे विश्वास नहीं मानते? अरे यार, हम सब बेचब तो बेचब, नहीं ना बेचब। चाहे बेचू, चाहे ना बेचू, हम लेबे ना करब, चाहत ही हम अपन लइके। लइ ले, चाहे जिन ले। Oh, no, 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 no.